बहिनी, ई नीबी के पाती से हमार जीव एकदम कचाई गा बाटे। रोज एक एक झउआ बाहर बाहर बहाई थी बहिनी, रोज एक एक झउआ गिरी रहत है। इहे मना कहत बहिनी, पेड़वा ही कटाई दी, न रहे पेड़ न गिरे पाती। ए नहीं तो ये हमरे सबका आजो बाबा जवन रहे, एकदम उल्लुआ ही रहे जैसे। ई ना कि दुआरे मोहरे आम वाम बैठाई दिए, दुई चार ठा 10 ठौरे, कम से कम फरे ओका गिरे परे खाए तो। नीबी के पेड़ बैठाई देहे हैं, न कौनो अर्थे के, न कौनो बिरथे का। ए नहीं तो वह बहिनी सबेरे सबेरे दतून भले करे के मिली जाए, आ नीबी पाती वाती पाका वाका भर रहे तो धोवे धावे के मिली जाए। बाकी बहिनी कौने कामे के बाई नीबी फीबी। अब बहिनी आमे पेड़ हुअत, अब फरा हुअत, तो का बात ही रही। बढ़िया तूर तूर अचार बनाई थी, खटाई बनाई थी, बढ़िया रोज दूसरे तीसरे बहिनी गलका बनाई थी, खाई थी। ओकरे बाद बहिनी पाकत त बीन बीन पक्का आम खाई थी, अमावट गारी थी, केतना कामे आवत। लेकिन बहिनी का कही, पुरनियवे जवन रहे ना, एकदम गोगा गाड़ी ऐसा ही रहे। मटका नाही त खाली वह खान की ताई लाला लाला जीभ किहे रहत है तोहार। नीबी पेड़ केतना फायदेमंद बा, कुछ पता बा तुमका? कवन फायदा बा बूढ़ा, कवन फायदा बा? ये झउआ पाती गिरत है रोज, और बटुअर बटुअर ले जा, ले जा, बहाई थी घूरे में, ये फायदा बा? अरे मटका, जब दुई अक्षर पढ़े लिखे हुआ तब न ज्ञान बुद्धि रहे। अरे मटका, नीबी पेड़ वातावरण शुद्ध करत है, हवा शुद्ध करत है। हैं? हाँ, तो तोहार कहे के मतलब बूढ़ा उहे हवैये पी के मनई जी जाए, उहे हवैये पी के जे मनई। अब यही आम बैठाए होती तो बढ़िया बड़ा बड़ा आम फरत, काट के अचार वचार बनाई डाई थी। हाँ, बड़ा तोहार अचार खाए के मन कहत है मटका। अब हवैया शुद्ध न पौबू तो जीबे न करबू, टेढ़ हो जाबू पहिले न, तो का खाबू अचारवा? परुइया उतना अचार बनाई के धरे रही हूँ, कुल खाई ली हूँ, गपत्ता कई दी हूँ। अरे बूढ़ा, जब तोहरे बिटियान के मारा बचे पावे तब न धरे रहबे। बनाई तो धरे रहन डिब्बा डिब्बा भर के, कुल तो दे दी अपने बिटियावन का, एको बचा भाई? अहि रे मारी मैया, जा मटका दलिद्रिनिया, तीन से बचार का हम अपने बिटियन का दे दिहन, तोहर आँती फाटी गए। हाँ, अपना डिब्बा डिब्बा खाई लियत हऊ, नैहरे पहुँचा दियत हऊ त नाय। हे बूढ़ा, ज्यादा बोलियो जिन, कहिया तू देखियो हम नैहरे अचार लइके गए हैं, कहिया हम नैहरे अचार पहुँचाए हैं, अब तू यही लागे बताई दिया हमका। हाँ, हे मटका, हमसे बाजियो जिन, कह दियत हई, तोरी के तना लड़ी ना पाउब हम। काहे ना लड़ी पाबू बूढ़ा, काहे ना लड़ी पाबू? आवा लड़ी लिया, लड़त तो है, और कैसे लड़बो? कहत हई मटका हमरे मुँहे लागा जिन, चली जायु, कह दियत हई। कहाँ भाग है बूढ़ा टूढ़ा, कहाँ भाग है? लड़ी लिया, आवा लड़ी लिया, काहे ना लड़ती हूँ? देखती हूँ बहिनी, देखती हूँ, ये हमार पतोह हुए, जैसे कंटाइन सवार होई के बहन के ऊपर। तौने बहिनी भतार काटिन कहथिन कि बुढ़ियावा खराब रहथिन, पतोहियन का गुण ना देखी है। इनके यही सहूरत हमार बेटउवा इनका कूटत है मटकऊ का, यही सहूरत पे। भागती है ना भागती है मटका हमरे गवा से, हक्का ऐसे मुँह बाए। अचार खाई है, अचार बनाई है, ना जानती बगिया में से तूरी लावे, दुनिया नाम फरा बाटे। लेकिन इनका घरहिन में चाही, यही घरहिन में कुल मिल जाए, कहूँ निकरे के ना पड़े। बगिया में मा फरा हुआ त बूढ़ा, तबले हम तूर के लाग बनाई लेहे होई। केहू का आशा ना रखी थी, जानी कि नाई? एक्का आम फरा बा बगिया में अबकी, जा देखी आवा। कहिया गऊ बगिया बीरो देखे? ए घरइन में से दूरबीन लगाई ली बूढ़ा, आम फरा बाटे। का जानी केकर आम फरा बा। तोरी केतना हम घूमिन न पाऊ मटका, तू पता लगाई लिहू कहाँ फरा बा, कहाँ नाई फरा बा। हम का जानी फरा बा कि नाई, हर साल ये फरत रहत, हम कही फरा हुए। भागा बहिनी, जाई डोली जाई हियाँ से, नाई हियाँ खड़ी रहब त ई मटकी ऐसे बाजा करे। आवा, आवा, कहाँ चली गई बूढ़ा, तू नाई, आवा बाज लिया, बजबू ना। बूढ़ा टूढ़ा नाही तब, झूठा आए के लड़ाई लगी। राम जाने बहिनी, अब की तो जैसे सांप सूंघी गवा बा पेड़वन का, जाओ कहा बगिया में कब आम फरा हुए। ये जान लिया बहिनी, अब की तरसी जात बा मनई, अचार बनावे का, गलका खाए का और कुल करे का, जानियो। नाई बहिनी, परुइया रहा, ऊ आम फरा रहा, ऊ आम फरा रहा, कि मनई अचार, खटाई, कुल बनाई बनाई अघाई गवा रहा। अब की लागत बा बहिनी, अचार वचार बनावे संजोग नाई ना, अब की अचार वचार बने मिले ना, वह जौन पुन्ना धरा बा, वह खाए के काम चलावे के पड़े। चली बहिनी, अखैया पाती गिरी बा, का उठाए के बहाई। अब जइहा हमरे दिसी लागी, तइहा हम एका बोखड़िन डाउब धई के, हाँ, रतिया उठा भक भकाए के काट डराउब। यही लाग लगाई दिया बहिनी, खरीदा वाला आमे के पेड़। हाँ बहिनी, सुने हई कि बजरिया मा एकिया का आमे के पेड़ मिलत है कि तुरंतै फरै लागत है। अब एकिया पेड़ बहिनी फरा फरावा तुहै मिले, लउबू तुरंतै गड़बू बहिनी, तुरंतै बौरा रहे, तुरंतै फरा रहे। उहे वाला पेड़वा लाग लगाई दी बहिनी, तुरंतै फरे, तुरंतै तूर तूर खाई। वैसे बहिनी माने के परे, विज्ञान बहुत तरक्की देहे बा। हाँ, अब देखा ही है, पहिले रहा मनई पेड़ बैठावे, फिर 6 साल, 10 साल, 15 साल ओका जियावे, पाले, बड़ा हुए, तब बउराए, तब फराए, तब खाए। अब बहिनी, तुरंतै लावा, तुरंतै लगावा, तुरंतै फरा, तुरंतै खा। सैया लइयावा अमवा, बनाई चटनी, सैया लइयावा अमवा, बनाई चटनी, सैया लइयावा अमवा। का बताई बहिनी, अचारवा बिना हमार जिभिया ऐसे चुटपुटात बाटे। सोचत हई बहिनी, कब ताजा अचार बनाई और कब खाई। हे बहिनी, ई हरियर के अमवा के ताजा ताजा अचारवा जौन हरियर हरियर बनत है, बहुत मजा आवत है खाए में। राम धे उहे सोचत रहन मिल जात अमवा कहूँ तो उहे अचारवा बनाई लीत, आ दलिया वलिया सथवा बहिनी खूब मन भरि के खाइत। मुला बहिनी अमवा ही नाय कहूँ जुगड़ियात बा। अगर केहू के हमा फरा मिल जात अमवा ना, तो हम रात बिरात चाहे जब बहिनी मारी लाइत दुइ चार झउआ आम और बनाई लीत अचारवा। लेकिन बहिनी पता तो नाय लागत बा कि केहू के हमा फरा बा आम कि नाय फरा बा। ये ऐसे तो बहिनी हाथे फाथ धरे बैठी रह जात तो फिर अबकी हमरे अचारवा न बने। जात है ललकी दखिनाही के लगे, ललकी दखिनाही हमहू ले ज्यादा सुरसा डाइन है। हाँ? उनका तो बहिनी कोने कोने कुल पता रहत है, केकरे के हमा नेनुआ फरा बा, केकरे में सरपुतिया फरी बा, केकरे में करैला फरा बा, केकरे में कोहड़ा फरा बा, कुली जानकारी वनन का रहत है। तो बहिनी अमवा न पता हुए, अमवा पता हुए वनन का केकरे में आम फरा बा, केकरे में नाय फरा बा। जात है बहिनी ललकी दखिनाही से संपर्क करब और पता लगाउब कि केकरे में आम फरा बा। खाली पता लाग जाए बस बहिनी, फिर आम तूरे के जुगाड़ तो हमें लगावे के बा। अगर बहिनी आमे के जुगाड़ बनि गवा, आम मिलि गा हमका, अउ अचार बनायन, तब इहे जान लिया बुढ़ंचा त एक्कौ दियब ना। अउ यह लुकुआ के धइ दियब ना कि इनका बिटिया आवे तब देखे के ना पावे। हाँ, आइ जइहें बहिनी कहिहें, "हे भौजी अचारवा बनाए हयू, राम धे भौजी तोरे हथवा का अचारवा बड़ा नीक लागत है, बड़ा चोख बनावत ही, हमरे सब नीक बनाई नाय पाइत।" जानी बहिनी ऐसे मस्का लगाए लगाए हमार कुल लूटि लइ जात हिन। अबकी हम लुकुआ के धइ दिया बक्सा में। हाँ, अबकी हम निकारबै न करब, न देखिहैं न मांगिहैं। चली बहिनी, ललकी दखिनाही से मिली, अब कहूँ न कहूँ आमे जुगाड़ लगाई, हम अचार बनाई, बिना अचार बनाई हमरे रहाई सिनाई न। ला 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 ला। त कहो हे दखिनहा, अचार वचार बनाई का डिब्बा कि नाय अबहीं? तू त कहबू ललका जीजी एक्कौ नाय बनायन, कहूँ अमवै नाय जुगड़ियात बाटे त कहाँ से बनाई अचारवा? हमहू त नाय बनाए पायन बहिनी एक्कौ अचार अबकी, अमवै नाय कहूँ मिलत का बनउबै करी? त कहो ललका जीजी, अबकी ऐसे झूरे झार रह जावा जाए, अचार वचार न बने का? अरे बहिनी, तू तो कटहरवा वाला बनाइ लिहे, हम तो कटहरवा वाला नाय बनाए है। जान लिया, अमवा के नाय ना तो तोहरे कटहरवा के तो बाटे, वही से काम चलाई लेबू। लेकिन बहिनी, हमसे पूछा, हमरे तो एक्कौ नाय बना बाटे। हाँ, वह एक कटहर पाए रहन है, वह काटन, आधा हमरे नंदिया उठाए लेगी ना, आधा बचा रहा, वह बनाए है। जौने दिन अचार वचार बनावत रहा ललका जीजी, वही दिन अदबदाई के फाटी पारा थी ना आई के। चला भले बा बहिनी, दई दिहू लइके गई, अपन बनइहैं वही। और वो सरहद बनाई धरतू, तेल लगउतू, मसाला लगउतू, कुल खर्चा करतू, और बना बना उठाए ले जाते और घाटे में चली जाते। अरे ललका जीजी जानती ना, अबहीं वह वतन में संतोष थोड़ा पहले हैं, अबहीं और ले जइहैं, देखबू ना। अब बहिनी जब बनाए ना रहबू त कहाँ से लइके जइहैं? अरे ललका जीजी बनाउब काहे ना हो? आमे का अचार ना बनाउब त जान लिया पूरी सलिया काव खाबै। और जानती ना हो ललका जीजी, ना हमार लड़िका बिना अचारे के दाल खाए, ना हमार मनसेधू खाए, ना हम खाई। और हमरे बूढ़ा तो भाई चटुअर हइये है, इनका चाहबै करी। हाँ? कहो दखिनहा, कहाँ मिले अमवा? कैसे बनउबू अचारवा? ए ललका जीजी, एक ठो बात बताई, प्रधान के बगीचवा में बहुत बढ़िया आम फरा बाटे, वह दशहरिया। हाँ, फुरे रे दखिनाही। और का ललका जीजी, एक दिन हम गई रहन है वही वरिया, पता ना कौने कामे से गई रहन, वही कहीं लौटी रहन त देखन प्रधान, हे लेकिन प्रधान एकदम अरिया अरिया बेड़ा बंधुआई देहे हैं, एकदम कटहवा तार लगाई देहे हैं। अब और तब और प्रधान रखउबो करत है अमवा, केहू तूरे नाय पावत उनका आम। रहा बहिनी, सबका नाव ले लिया, लेकिन प्रधान का नाव ना लिया। एक दाई लइके गए रहू प्रधान के हम आम तुरवावे, भल कुटाई भई रही तीनों जनी के। तू रही, हमहू रहन, बड़की जीजी रही। वही दिन से कान पकड़ लिहन कि अब दोबारा इनके बगीचा में आउब ना आम तूरे। अरे चुप रहा ललका जीजी, पहिले वाले प्रधान जवन रहे, वह ज्यादा खतरनाक रहे। अब वाले प्रधान जवन है, वह ठीक है। पहिले उनका बाबू रहे, तो वह बहुत गुस्सैल रहे, लेकिन अब उनके बेटौनू जवन है ना, बहुत शांत स्वभाव का है। वैसे गुस्सा वनहु है, लेकिन मतलब भरे का। अब पहिले रहे जवन प्रधान, वह हरदम वही 24 घंटा खटिया बिछाए परा रहत रहे बगीचवा में। और ये वाले प्रधान है तो कभौ कभौ जात है, खाली देख है, हरदम नाय रहते हुआँ। अच्छा, मने चांस बा अमवा तूरे का। और का ललका जीजी, बराबर चांस बा कि। का बताई ललका जीजी, वनहन बिचवा जब देख के आए रहन ना, तब से हमरे दिमागवा में रहा, लेकिन तब अमवा छोट छोट रहा, हम कहेन भाई छोट छोट बाटे, का तूरे कौनो फायदे न मिले। और का बहिनी, जब तिनची जलियाई जात है, बढ़ाई जात है, तब अचरवा नीकव लागत है। हाँ, तब जलियाई ग बाटे बढ़िया बड़ा बड़ा, एक एक बित्ता का आम भा बाटे ललका जीजी, दुइ आम फार लेबू त एक डिब्बा अचार होइ जाए। हाँ, और का? हम तो कहत हई ललका जीजी, चला प्लान बनावा, आ चली कौनो टेम मा तूरी लाई दुइ झउआ आम, आ बनाई लिया जाए अचार। अरे दखिनहा बहिनी, यह जान लिया प्रधान का नउवे सुन के हमार चुरकी सोटा होइ जात है। हमरे बहुत डर लागत है बहिनी, जब से एक दाईं पकड़ी गए रहन तब से हमार हिम्मत ही नाई कहत कि उनके बगीचा में हाली जाई। लेकिन हाँ, अगर बड़की जीजी के लइके चलतू तब भले चली, काहे से बड़की जीजी हई डेंजर, वह दिमाग लगाए लिया थिन, और कौनो मुसीबत आवत तो बचाए लिया थिन। वनही का अगर लइके चलतू बहिनी तो चली दिया मवा तूर लाई। चला फिर ठीक बाटे, बड़की जीजी को लाई लिया जाए। वस बाटे एक जनी तूरिहैं, एक जनी बीना जाए और एक जनी रखाइहैं खड़ी होई के। हाँ, हाँ, सही कहत है बहिनी। लिया ले बहिनी, इनके दोनों जनी के हम कहाँ कहाँ हियरेन, आ हियाँ आइ के बैठी है लुकाई। ए बहिनी, घरा वरा छोड़ छोड़ तू सब जनी हियाँ कहाँ बौड़ियाती है? का करी हो जीजी, देखती नहीं है, बिजुली फिजुली अउती नाई ना, कि वही गर्मी में मारे घर हिन में। हियाँ बाटे देखती है, पेड़ पाला बा, बयार लागत है तिनची। एक मारे ही चली आए दोनों जनी। आवा बैठा बड़की जीजी। अरे बैठी का ललका दखिनहा बहिनी, हम आए है बहुत जरूरी कामे से तोहरे दोनों जनी के लगे। जरूरी कामे से? का जीजी, कुछ मंगइया मंगइया है का? हे जीजी, पैसा ना मांगी जीजी, हमरे लगे पैसा एक्कौ नाई, नाई सही है, जान लिया। ई दखिनहा बहुत रोना रुआवत है। अबही हम नाव नाई लेहन काव मांगब काव ना, ये पहिले जान गई पैसे मांगब हम। नाई, जैसे कहत है जीजी, पैसा छोड़ के चाहे जवन मांग लेबू जीजी, दे देबे, लेकिन पैसा मौके पे हमरे नाई नहीं है, जान लिया। पैसा तो जीजी हमरे लगे नाई नहीं सही थी, काहे से लड़कन का एडमिशन एडमिशन कराई दिहन, किताब कॉपी खरीद दिहन, दरिया सरिया से लाई दिहन, बल्कि हम तोही से मंगवाइए रहन जीजी। देखियो बहिनी, ऐसे हुआ थी स्वार्थी मेहरारू। बतावा भाई, हम कुछ कहेन ना, इनके सबका पहिले पता चल गए, जीजी पैसा वही मांगी हैं। भाई अपने इनके दोनों जने कौनो गर्जी अटकाए तो भल चली आई है मुंह उठाई के। जीजी 100 रुपया दे दिया, जीजी 200 दे दिया, जीजी 500 दे दिया। तब ना सोचती बहिनी जीजी के लगे बाय कि नाई ना, अपनी दइया पहिले पपुआई दिहिन, हमरे बाय नाई, हमरे बाय नाई। जैसे हम इनके सबसे पैसा मांगे आए हैं। का बहरिया बरबराती है जीजी? यही तोहरे दोनों जनी सहुरवा पे जानियो, हम पैसा वैसा ना मांगे आही तोहरे दोनों जनी से। तब ठीक बा जीजी। अच्छा हे ललकी दखिनहा, ई कहत है ना कि अबकी अचार वचार ना बनउबा तोन हन? कहूँ आम वाम नाय फरा बा अबकी, कहूँ पता नाय लगाया तोन हन? अरे बड़की जीजी, बहुत सही टाइम पे आए है, एकदम यही चर्चा ही करते हैं ना भाई हमरे दोनों जनी। हाँ बड़की जीजी, हमहू दखिनहा यही बारे में बतलातीन रहन है। जानत है जीजी, प्रधान के बगीचा में बहुत बढ़िया आम फरा बा, दशहरी आम, दशहरी जीजी, यहाँ बड़ा बड़ा, यहाँ चिकन चिकन। और का जीजी, एतना फरा बा, एतना फरा बा, जियरा छोड़ के एकदम, एकदम झुझुनी लाग बाटे पेड़वन मा अमवा। जा दखिनही, एतनी बड़ी खबर तैं अब तक काहे ना बताए हमका? केतना दिन से हम अचार बनावे बिना तरसी जात है, सोचत रहन कहूँ अमवे नाय फरा बा त कैसे बनाई। अबले बताए होतू तबले हम चार पांच डिब्बा अचार बनाए डराए होई। अरे जीजी, अबही हमरे सब नाय बनाए है ये अचरवा। अब वह सोचत रहन कि एक दिन प्लान बनावा जाए सब जनी, और चली तूरी लावा जाए अमवा। तो ये हमार सोचे का बाटे, आज रात में प्लान बनावा और चला हिलाई लाई। तीन जनी है 3 झउआ आम, लेकिन जीजी 3 झउआ आम कम न पड़े, तो दू दू झउआ हिलाई लिहू, 6 झउआ होई जाए, 6 झउआ में तो बरिन जाए कि ना पोर धरे उतने मा। चुप रह तू जीजी, ई ना कहती एक्कौ झउआ मिल जाए उहे बहुत बाटे। अरे एक झउआ आम में कम अचार बने, केतना अचार बनउबू सब जनी? उतना ही करा जीजी जेतना सपर जाए, ई ना कि चला पूरा बगैचवा हिलाई लावा और प्रधान आए के कंप्लेन करे। अरे त असमियन ना तूरा जाए कि प्रधान जानी जाए, असमियन ये जौने टाइम पे चला जाए केहू देखइ ना। ए जीजी ज्यादा लालच ना करियो, नहीं परुइया खान पकड़ी जाबू ना तो होई जाए कुटाई, बढ़िया से खाई लेबू अचार। झउआ ना तो 2 झउआ तूर लिया, वैसे ज्यादा ना जीजी, 2 झउआ तूर लिया जाए, लेके भाग आवा जाए आराम से। चला फिर ठीक बा बहिनी, यही ताई हमहू आयन तोहरे दोनों जनी के लगा, अमवा जुगाड़ करे के ताई। अब बताए दिहू बहिनी, अब भाई चला संझा कुल तैयारी कइ लिया जाए। झउआ हेर के धइ लिहू, लग्गी हेर के धइ लिया जाए, और लग्गी में बझाए वाला खोइचा, बढ़िया जौन बीना रहत है रसरिया के, वही खोइचा में बझाए बझाए तूर लिया जाए। आ हे तक नहीं टूटा का हंसियावा का कइ देहे, जौन परुइया अमवा तूरे के ताई लगाए रहे। अरे जीजी, वही दुआरवा धरे रहे ना, हमरे कलुआ का जनी कहाँ बहाए दिहिस। लिया ले बहिनी, अब लग्गी हम काव बांधब? चिंता ना करा बड़की जिज्जी, हमरे एक हंसिया बा टूटहा टूटहा, वही दइ देब, वही बांध लिहू। चला फिर ठीक बा बहिनी, चल के हाली हाली खाना वाना बनाई के खाए के सोई जा। और जब पहली नींद सब सोई जइहैं तब वही रात में चला जाए। ठीक बा जिज्जी, फोन करी हमरे लगे फोन। लेकिन हे, फोनवा तो हम करबे करब, फोनवा उठाइ लिया जाए। ना पता लागे तोहरे सब जनी फोनवा ही ना उठावा, आधी रात के तोहरे दुआरे पहुँची और तोहरे कुल घरे हमका मार के वहीं गिराई दिए। अरे नाही जिज्जी, ऐसे के मार के गिराए? अरे बहिनी, कवन भरोसा? नाही जिज्जी, हम मोबाइल धरे रहब अपने मूड़े के लगे, तू फोन करबू, हम चट्टे उठ के आउब। एक काम करियो बहिनी, अपने घर के मनइन का बताए दिहु, नहीं बाई चांस ना फोन उठाए पावा तो हम आयु जाई तो केउ कुछ कहइ ना। लेकिन हे दखिनहा बहिनी, आपन कुकुर बांध दिहु बढ़िया से। वही दिन महुआ बीने के ताईं बलावे आई रहन, अब धई के हमार पोंगवे भरी लेहे रहा बसे। तो कहाँ झिटिक दिहन छूट गा, नहीं तो पूरा मसुइया निकाल लेते बहिनी, फिर महुआ ना बीनी पाई। अच्छा हे जिज्जी, महुआ बेच दिहु कुल? हाँ बहिनी, हम तो कहिए ना बेच दिहन। कै रुपया किलो जिज्जी? 45 रुपया किलो, तो 45 रुपया किलो बेचन है। अब हे बहिनी, जौने दिन 45 रुपया किलो बेचन, वकरे 2 दिन के बाद एक जने आए, चिल्ला चिल्ला बहिनी, कहाँ 50 रुपया किलो महुआ दइ दिया। बतावा जिज्जी, 5 रुपया घाटा होइगा तोहार। और का बहिनी, जान लिया किलो पीछे 5 रुपया हमार कटी, रुक गए होई 2, 4, 6 दिन तब। अरे जाए दिया जिज्जी, बेच दिहू, 5 रुपया तो कम मिला। अब पिछली दइया यह महंगा महंगा के चक्कर में महुआ नाई केहू बेचिस, बाद में और सस्ता होई गवा। अरे जिज्जी, नेताइन ओताइन लालच के मारा एक्को महुआ नाई बेचे रहिन, कुल ऐसे भर भर धरे रहिन, पनिया बरसा सरी गवा। हाँ जिज्जी, कुल महुआ ले जाए, ले जाए गड़हवा में बहाए रहिन। अच्छा ठीक बा बहिनी, अब हम चलत हई, आ तोहरे सब जनी जा हाली हाली खाना वाना बनावे के तैयारी करा, खाना वाना बने के फुर्सत कइ लिया, और जल्दी जल्दी सब खवाए पियाए दिया जाए आज, आ ओकरे बाद तैयार रही। चला ललका जिज्जी, अब का बैठी हो, चला हाली हाली खाना वाना बनाए के खाए के और तैयारी कइ लिया। अब तो जिज्जी मिलिन गई ना। हाँ दखिनहा जिज्जी तो हइये हैं, लेकिन बहिनी तबो हमरे पता ना काहे बड़ी डर लागत है प्रधान के बगीचवा में जाए से। अब हम तो ललका जिज्जी, तू तो बहुत डरपोक है, इतना ना डराए के चाही। उ कहतिया ना सुने हो, जो डर गया वो मर गया। तो ललका जिज्जी, बड़की जिज्जी जहाँ रहत हिन, हम बिल्कुल डराबे नाहीं करित। हम जाने थी बड़की जिज्जी निपटि लेइहैं। बगिया मा आई बहार हो, अमावा बीनै जाबै। बगिया मा आई बहार हो, अमावा बीनै जाबै। बड़ा नीक लागै हो आम के अचरवा, बड़ा नीक लागै हो आम के अचरवा, आम के अचरवा हो, आम के अचरवा। अरे खातै मुँह मा घुली जाए हो, अमावा बीनै जाबै। अरे खातै मुँह मा घुली जाए हो, अमावा बीनै जाबै। बगिया मा आई बहार हो, अमावा बीनै जाबै। का रे दखिनाही, इहै आ प्रधान जी का बगीचवा? हाँ, हाँ जिज्जी, इहै आटै। देखत हऊ केतना जोर आम फरा बा। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा। अरे ललकी दखिनाही, ई तो बहुत जोर अमवा फरा बाटै। एकदम झुझुनी लाग बा देखत है। और का जिज्जी, जब हम देख के गए रहे तब छोट छोट रहा, तबै खूब ढेर फल लदा रहा। अब तो जिज्जी बड़ा बड़ा होइ गया और ढेर के देखात बा। लेकिन दखिनाही, ई तो बड़े ऊपर ऊपर बाटे, लग्गी से न पहुँचा जाए। लग्गी फग्गी का करबू जिज्जी, तू चढ़ी जाए, चढ़ के हिलाए दिहु, हमरे दुनो जनी बीन लेबै हाली हाली। ओ देखा बहिनी, इनका से दुख का होगा। ई ना कहती है कि हम दूबर पातर है, लावा हम चढ़ी जाए जिज्जी, आ तू बीना। इतनी मोट के हई बहिनी, अब्बे चढ़ी जाई, डरिए बाहर आए परे, लिया ना का दिया ना परी जाए। एक काम करा ललका बहिनी, तू पातर हऊ, तू चढ़ी जा। अब बढ़िया पकड़ के डरिया हिलाई दियो, भर भरा के अमवा गिर जाए, हमरे सब बीन लेबै। अरे बड़की जिज्जी, चढ़े तो हम चढ़िन जाइत, लेकिन का बताई जिज्जी, हमरे बड़ी डरी लागत है। हम कभो पेड़े ओड़े चढ़िन नाई हई। अरे तो हमार पेड़वा चढ़े में का सीखे के बाटे? अब हम अपने कंधवा बैठा चढ़ाई देब, डरिया पकड़ के चढ़ी जाई। अरे नाही बड़की जिज्जी, जबरदस्ती ना चढ़ावा, ना अब हमार हथवा गोड़वा कुली कांपै लागे। और अन्नासै गिर परबै। अच्छा हे दखिनाही, जब लड़की डराती बा तो फिर तहिन चढ़ी जा। अरे मोरी माई हो, जौने मनई कहती है बड़की जिज्जी, हम तो ललका जिज्जी ले ज्यादा डरपोकी है। लिया ले बहिनी, सब डरपोकनी हई, खाली हमहिन एक ठो हई पहलवान। यही के मारा तो जिज्जी, यही के मारा तो जिज्जी तुमका लइके आयन हमरे सब। तो या करे माने, तोहरे दुनो जनी पेड़े पर ना चढ़बू, हमहिन का चढ़े के परे। हाँ जिज्जी, तू चढ़ी जा हाली हाली, तूर के गिराए दियो, और हमरे सब बीन देबै हाली हाली। और जानी जिज्जी, हमरे सब हई तो हाली हाली बीन के धई लेबै, और तू जल्दी जल्दी बीनी न पाउबू। बैठी ना पाउतू त का बीन पउबू? अब पेड़वा चढ़ी रहबू जिज्जी, त बढ़िया लपक लपक तूर तूर गिराए दिहू। हुआँ कहाँ निहुरे के बाय तुहैं? अच्छा, हुआँ ना निहुरे के परे, आय? कहाँ निहुरे के परे जिज्जी? हुआँ खड़े खड़े बढ़िया ऐसे डरिया खड़ी रहिउ और लपक लपक तूर दिहू। अच्छा त ठीक बा, हम चढ़ी जाई? हाँ, हाँ जिज्जी, हाँ चढ़ी जा, चढ़ी जा। लेकिन जिज्जी कैसे चढ़बू? तहूँ एकदम पगला है दखिनाही। चला अपने दुनो जनी बैठी जाई, अपने सबके ऊपर चढ़ के चली जाए जिज्जी। तब ठीक बा ललका जिज्जी, तू नीचे बैठा, तोहरे ऊपर हम बैठी, तब बड़की जिज्जी चढ़े। गजबा है उ दखिनहा बहिनी, एक तो वैसे हम टिटिहरी ऐसी हई, दू बार पातर चढ़ के हुमुक देबू दुनो जनी तो हमार पंजरिये टूट जाए। अच्छा चला ठीक बा, फिर हमहीं नीचे बैठत हई, हमरे ऊपर तू बैठा, तब बड़की जिज्जी चढ़े। हाँ, हाँ, ठीक बाटे। आ जल्दी करा, हाली हाली चढ़ावा जिज्जी का, आ हाली हाली तूरे लइके भाग चला जाए मामा, नहीं कहूँ प्रधान आइ गए ना, तो फिर जान लिया होएगा काम तमाम। तब का 1 घंटा लगाए हो दुनो जनी, जल्दी जल्दी बैठा, हम चढ़ी। आवा ललका जिज्जी, आवा, आवा, चढ़ा। आवा जिज्जी, आवा, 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 चढ़ा हाली हाली। चढ़ी गयू जिज्जी, चढ़ी गयू। हाँ, हाँ, चढ़ी गएन, चढ़ी गएन। तूरा जिज्जी, हाली हाली तूरा। अरे मोरी माई रे, अरे बापा रे। अरे दादा रे दादा, ई बड़की जिज्जी का खात ही दादा? इतनी गंभीर है, लागत है जैसे अब हमार पिठिये टूट जाए। एक तो ललका जिज्जी यही लदी है, उनके ऊपर बड़की जिज्जी लदी गई। अरे बहिनी, लागत बा आज हम गएन काम से। अरे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी तूरा हो, पिठिया पिरात बा। अरे रह जा तू बहिनी, अबहीं चढ़बै किहन तुरंत हिलाई दी का? अरे जिज्जी, डरिया पकड़ के लटक नाई जातिउ, बहुत जोर पिठिया पिरात बाटे, लदी गई है। अरे ललका जिज्जी, पिठी हर बहर होई जा। अरे राम हो, एक्के दारी धई के हुमुक देहे हयू। अरे मोरी माई, अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे ललकी गिरन, गिरन, गिरन। अरे बड़की जिज्जी कैसे गिर गई, हमारी पिठिया खड़ी है त। का करे हिला डोला दी है दुनो जनी? हम ना जिज्जी, ये दखिनाही। अरे दखिनाही गिरावैया है का हमका? अरे त का करी? दू दू जनी धई के चढ़ी गए है, हुमुक देहे है, सही पावत है हम। ये जिज्जी, हाली हाली तू तूरा और दखिनाही के बाती ध्यान ना दिया, मामा तूरा, मामा। हाँ, हाँ, रह जा, रह जा, रह जा, झप्पावा पकड़े है हाथ हम झप्पावा। हाँ जिज्जी, झप्पावा, झप्पावा तूरा, हाली हाली झप्पा, झप्पा तूर, तूर गिराई दिया। ये मोरी मैया रे मैया, ई तौ बहिनी यकिया का पौवा आधा आधा किलो के यकिया काम बा। यहाँ तो बा जिज्जी, 2 या 4 आने में डिब्बा भरी जाए। तूरा, तूरा हाली हाली। ए बड़की जिज्जी, डरिया पकड़ के पेड़वा पे चढ़ी जा। अरे मोरी माई हो, लागत बा कजइया टूट जाए का। अरे मोरी माई रे, गिरन, गिरन, गिरन। अरे जिज्जी, अब का होई? नानी लोग नाही ता डुगुर डुगुर हिलावत हयू, अब गिर जाब ता। अरे जिज्जी, तू हाली हाली अमवा तूर, हम तो कहत हई डरिया पकड़ के चढ़ी जा अमवा पेड़वा पाए। अरे रही जा, जवन अमवा मिला बा ओका तूरी ली, तब चढ़ी पेड़वा पर। अच्छा जिज्जी, हाली हाली तूरा भाई, बहुत जोर पिरात बा पिठिया। हाँ, हाँ, रह जा, तूरत हई। ए, हाँ, मिल गा, मिल गा, मिल गा, झप्पावा मिल गा। तूर लिया जिज्जी, तूर लिया, तूर लिया, तूर लिया। तनी हाली हाली तूरा जिज्जी, तूरतिन त हई बहिनी। अच्छा ए बड़की जिज्जी, अब हमार गोड़ बहुत जोर पिराए लाग, करिहइया पिराए लाग। अब जिज्जी, अब जिज्जी तू पेड़ चढ़ जा ना, अब गिर जाबे। हाँ बड़की जिज्जी, चढ़ जा पेड़वा पे, नहीं दखिनाही गिर जाए, हमहू गिर जाबे। आ हम गिर जाब त तुहू गिर जाबू। अरे मोरी माई हो, एनहन त नगीचे हइन बहिनी, गिरिहैं चटाबो न करिहैं, हम गिरब त बहिनी चटनी होई जाबे। एले भले बा पेड़वा पे चढ़ी जाई। लिया बहिनी, चढ़ी गएन पेड़े पे। अरे मोरी माई हो, अबहीं त जाए के जीव मा जीव भवा। अच्छा, ये ललकी दखिनाही, हिलावत हई हम डरिया, बीनत अनहन हाली हाली। हाँ, हाँ जिज्जी, हिलावा, हिलावा, बीनत हई हमरे सब, हिलावा। उठ तू दखिनहा, अब चलू घरे हल्दी वर्दी पीस के लगाई लिहू। अब उठा जल्दी, हाली हाली बीन लिया, भाग चली, नहीं कहूँ प्रधान आइ गए ना, तब यहीं लगाई देही हरदी माठा। अरे मोरी माई हो, आमे चक्कर में गति होई जाती। हिलावा जिज्जी, हिलावा, हिलावा, घप्पा घप्पा तूर तूर गिरावती नहीं। हाँ जिज्जी, हाँ, बहुत बढ़िया बढ़िया घप्पा घप्पा गिरावत है। तूरे रहा हाली हाली। अरे हे ललकी दखिनाही, हमार टोकरिया वहीं धरी बा, टोकरिया भर दे, टोकरिया मा। अरे जिज्जी, तू अमवा तूरा, अब हमरे सब भर दिया था टोकरिया में, चिंता ना कर। अरे हे बड़की जिज्जी, हे, हे, वाह, बड़का बड़का तूरा जिज्जी, बड़का बड़का। हाँ, अगवा जिज्जी, अगवा, अगवा, बड़ा बड़ा बा, तूरा जिज्जी, तूरा। अरे ललकी दखिनाही, गलका बनावे लायक, अचार बनावे लायक, बहुत मस्त आम बाटे, एकदम मजा आइ जाए खाए। हम तो आज संझा सब्जी वब्जी ना बनाउब, बढ़िया ही है, आम काट के चलत हई, अब्बे फैलाए दिया, थोड़ी झुराए जाए, पनिया मरा के जाए। अब बढ़िया गुड़ धरे है, चीनी मिलाइ लिया थोड़ी वही में, और लहसुन मिर्चा के सौंफ के कुल के तड़का मार के फोरन डाल के और बनाउब बढ़िया चटपटी खटमीठी। खट्टा मीठा हवा गलका। अब वो गरमा गरम रोटी खूब दबाई के खाबे। अरे दीदी, गलकवा हमहू बनाउब। बहुत रोज से हमार गलका खाए के मन कहत रहा, लेकिन जरे जाए अमवा ही नाहीं मिलत। हाँ, हाँ। हे जीजी, दू दू टोकरी तूरा की एक जनी ताय, तबने गलकौ बन जाए, अचारौ बन जाए, मुरब्बौ बन जाए, कुल बनी जाए यही। हे हम तो छिछिला छील छील फैलाई देब, तब के गुड़े मा सौन के बढ़िया मसाला वसाला मिला के धई देब ना, रोटिया से खाम बहु मस्त लागत है जिज्जी। हे ललका, हमहू बताई दी, हमहू बनाउब। ई तो कहा बड़की दीदी, प्रधान के अमा आम फरा बाटे, ठिकाई जाती बा, नाहीं अबकी कुछ खाइन के ना मिलत। हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए, चला प्रधान जी के अमवा हिलाई लिया जाए। हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए, चला प्रधान जी के अमवा हिलाई लिया जाए। अरे छील छील गलका बनाई लिया जाए, चला प्रधान जी के अमवा हिलाई लिया जाए। अरे अचार या मुरब्बा बनाई लिया जाए, चला प्रधान जी के अमवा हिलाई लिया जाए। चला प्रधान जी के अमवा हिलाई लिया जाए। हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए। चला प्रधान जी के अमवा हिलाई लिया जाए। हिलाई लिया जाए हो, हिलाई लिया जाए। चला प्रधान जी के अमवा हिलाई लिया जाए। अरे बप्पा रे बप्पा, ई दशा देखा भइया, दिन दहाड़े लूट मचाए हैं ये सब जनी। तूर लिया जीजी, तूर लिया, बड़का बड़का तूर लिया, हाली हाली। हिलाई लिया जीजी, हिलाई। झप्पवा झप्पवा तूरा जीजी, झप्पवा झप्पवा। अच्छा। ए, यह बा बड़का झप्पवा, सबले बड़का बड़का अमवा त यहमा फरा बा। अरे दादा हो दादा, ये कै मटकी के देखा, ई तौ पूरे पुलुइया पर ले चढ़ी गई बा। अरे हे, केकरे घर के हुआ तू सब जनी? अरे मोरे माई रे माई, अरे दखिनाही प्रधान जी, भागा ललका जीजी, भागा, भागो, भागो, भागो। अरे दखिनाही जल्दी आ, जल्दी भाग, भाग, भाग। हे ललका जीजी, बड़की जीजी, अरे चुप रहा तू बहिनी, पहिले आपन जीव बचाउ तू, बड़की जीजी छोड़ा। अच्छा हे ललका जीजी, जब भगतिन हयू त टोकरिया क अमवा लइके भागा, एतना मेहनत से बीना ग बाटे, कम से कम कुछ तो अर्थे आइ जाए। हाँ नानी, यहरी टोकरी क आम उठाई, वहरी प्रधान धई दबोचै। नाहीं ललका जीजी, वही प्रधान ऊपरई ताकत है जीजी, आई का, यहरी ध्यान नाहीं ना, लइ लिया आम, एक एक टोकरी लइके भाग चल। हे मटका हे, सुनाई नाहीं परत बा का? अरे बहिनी, प्रधान जी के बगैचा में आए हई, लागत बा ऐसे कि जैसे प्रधान जी बोलत है। अरे हे मटका हे, तंची भुइयां ताका, यह खड़ा है प्रधान। आय, जैसे प्रधान और जोरे जोरे बोले लाग। अरे मटका निचवा देखा, निचवा। ओए माई रे, ई तो पूरा प्रधान जी खड़ा है आई के। अरे माई रे माई रे, मोरे बप्पा अब का करी? अरे दादा रे दादा, ई दशा देखा बहिनी ललकी दखिनाही के, हमका छोड़ के फरार भई है। अरे हे ललकी दखिनाही, अरे हमका छोड़ छोड़ भाग लिया तो हतन हन। अरे बापा रे बापा, ये दोनों भागी हईन। अरे हे, हे, कहत हई रुकिन जायु, अमवा लइके भागी हउ जाओ। अरे ललका जीजी, ललका जीजी भागा। अरे ललका जीजी और जोर से भागा। रहि जा तू बहिनी, भगतिन तो हई, कहूँ गिर जाब ना तो दांत वांत टूट जाए। भवानी परे जाई, आमे के चक्कर में काव का न होई जाए। यही के मारा हम आवत नाहीं रहन है, लेकिन ई दखिनाही कहिस नाहीं चला, अबकी प्रधान जी नाहीं अइहैं। अरे दादा हो दादा, एतना घप्पा घप्पा आम हमार तूर तूर नास कइ दिहिन नानी लोग। दुइ जनी त निकल लिहिन, अब ये मोटका बची हईन। अब सारी कसर इनहीं मोटका से हम निकारब, घबराई ना। आवा मोटका, आवा, खा ले, आवा त बताई। अरे मोरी बहिनी, अब का करी? चारी ओरिया से मौतिये मौतिये देखाती बिया। ये बगली कूदी तो बहिनी खतरा, वही बगली कूदी तो खतरा। आवा, आवा मोटका, आज तहार हम पिठिया मजबूत कइ दियब। बहुत तू परकि गए है हमरे बगिया। पिछली सालिया तोहरे सब जनी चेतावनी देहे रहन, फिर भुलाई गयू। अरे मोरी माई, वह प्रधान बहुत कस के पहटे हैं। पाई जाइए बहिनी तो डंडवा से मारी है। आवा, आवा, कबले तू वहीं पेड़वा बैठी रहबू? अरे मोरी माई हो, हमरे चक्कर आवत बा। अरे दादा रे। अरे माई गिरन, गिरन। हाय राम रे, अरे दादा रे गिरन। आवा मोटका, आवा, रह जा डंडा वाला, आवा। अरे मोरी मैया रे, अरे बापा हो। आवा, आवा, आज बता झोंटवे पकड़ के हम यहीं घेर रहा हूँ। अरे बजरंग बली बचा लिया हो। जय जय हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाहीं। संकट कटे मिटे सब पीरा, जे सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाहीं। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवार सुमत के संगी। अरे बहिनी, बजरंग बली गोड़वा थामि लिहिन का? गिरन ना आया बहिले। जय जय हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाहीं। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाहीं। अरे, ई मोटकी आवत काहे ना, इन्हें खलवा एक हम मारी। भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जो नाम सुनावे। भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासै रोग हरै सब पीरा, जे सुमिरै हनुमत बलबीरा। नासै रोग अच्छा, त मोटका हनुमान चालीसा बाँचत हईन। आवा, आवा, अब्बे तुहें हम रामायण पढ़ाई थी, आवा, निचवा आवा त बताई। अरे मोरे बप्पा रे बप्पा, मरि गयो रे। अरे, अरे दादा रे, अरे माई रे, अरे माई हो, अरे बप्पा रे, अरे मोटकी गिर गए हमरे ऊपर, अरे मोटकी उठ जा, नाहीं मर जाबे। अरे राम हो, अरे गोहार लगा हो। ए मोरी माई हो, प्रधान जी के ऊपर गिर गयन का? अरे राम हो, अरे दादा हो, जियरा निकरा, अरे राम हो, अरे दादा रे, मारेन, मारेन। बहुत अच्छा भवा, बहुत अच्छा भवा। हाँ, अब यही मुसरी अस परा रहा। बहुत धिरावत रहे हमका मारे का ना। अब बोला। अरे ललका जीजी, बाजी पलटी खाई गए। प्रधान जी खुदई चटनी होई गए। अरे मोरी माई, ई कैसे होई गा? अब बोला प्रधान जी, अब बोला, अब बोला, मरबा हमका, मरबा, मारा, मारा। अरे दादा, अरे दादा, अरे बापा रे, अरे माई रे, जियरा निकल गया। अरे माई हो, अरे गोड़ लगा, बचाई लिया केहू। हाय, हाय राम हो। अब के तुहे बचावे है प्रधान? के बचावे है ये बगियावा में? का मारी है? आम न तूरई देई है। अरे इतना बड़ा बगीचा बा प्रधान जी, थोरी क अमवा तूरी लिहन त का होई गवा? का तोहने मारा अचरवा न बनाई, खटैया न बनाई, गलकौ न खाई? तिनची बा आम का तूरन हमरे सब, मारी है हमरे सब का। मारा, मारा, देखित कैसे मारा थे। हमारी माई हो, अरे बनवारी दुलहिन उठी जा, उठी जा बनवारी दुलहिन, नाहीं मर जाबे। नाही प्रधान जी, हम उठ नाही सकीत। हिम्मत होए तो उठ जा। ए बनवारी दुलहिन, हम खुदा दबाई गए, हिली डोली नाहीं पावत हई, कैसे निकलब? अरे हाथ जोड़त हई, तोहरे गोड़े गिरत हई, उठ जा, नाहीं मरी जाबे। प्रधान जी, हम उठब ना। और उठब तो एक्के शर्त पे उठब। बोला, हमार शर्त मंजूर बा तुमका? तो शर्तिया तो बताउबू, कवन शर्त बा? इतना आम तूरे है, कोई आम हमरे सबका लइके जाए दिहा, कुछ बोले ना, तब्बे हम उठब, नाहीं उठब ना। अरे मोरी माई, लई जा, तू कुल अमवा लई जा, जितना तूरे हुआ कुल लई जा, और मन कहा और तूर लिया, लेकिन महाराज हमार जियरा बख्श दिया। अरे राम हो, जियरा ना रहत बगीचा का होए। हाँ, अब मजा आइ गे, आइ गे मजा प्रधान जी। अरे मोरी माई हो, अरे बापा हो, अब तो उठबू कि अबहिं ना उठबू? अरे प्रधान जी, अब तो उठिन जाबे, लेकिन कौन भरोसा? अब तू बदल ही जाता। आ दिया, हम उठबे न करब, यही काखा। अरे मोरी माई हो माई, अरे बापा रे, अरे बनवारी दुलहिन मर जाबे, मर जाबे दुलहिन, तोहरे ऊपर हथियारी लाग जाए। अरे दुलहिन बख्श दिया, हमार जियरा उठी जा। अरे मोरी माई हो, प्रधान जी मर जइहैं तो फुरै हमरे हथियारी लागे। चला बहिनी उठी जात हई, बाकी अमवा त हम लइके जाब। लिया प्रधान जी, उठी गयन। अरे मोरी माई हो, आम नहीं मिली, जियरा बचे रहे बहुत आम देखब। नहीं भैया, अब तो मटकी मार डराई रही। ए, रुका, रुका प्रधान जी, काहे भाग आया? अरे लाई जा, लाई जा, जितना आम तूर के लाई जा, एक होए लाई जा, हमें कौनो दिक्कत ही ना आई ना, लाई जा। अरे बहिनी, प्रधान जी का देख के बहिनी हमरे इतनी हंसी लागत बा, का बताई। अब तो बहिनी प्रधान जी कबो हमें रोकबे नहीं करिहैं आम तूरे से। बाकी भैया बहिनी दीदी लोग, आप सबका वीडियो कैसा लाग, तनी कमेंट में बतावत जाए। ललकी दखिनाही एक एक टोकरी आम लइके भाग गई। हम चलत हई बहिनी कुरी आम बटुअर लियाबे, आ लइ चल के बढ़िया बनाओ खूब ढेर के अचार। हाँ बहिनी, कोहली में, मटकी में, डिब्बा में, डिब्बी में, कुल में भर भर धई दियाबे। अब गलका बनाए बनाए रोज खाबे। माई लोग नहीं तब हमका संकट में देखी तो भाग लिहिन पूँछ उठाए के। अरे बापा रे बापा, बड़ी खतरनाक मेहरारू बा। अरे राम हो, जान बची तो लाखों पाए, लौट के प्रधान घर का आए। No, no, तो भैया बहिनी दीदी लोग, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक और हमरे चैनलवा का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो चला भाई, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल।